अरे दादा, कैसे खाई खबवा, कैसे खाई? अइसन लागत है कि जैसे अब्बे हम्मै लील ली। अरे हमारे नइकी, कहाँ है रे दादा, ते कहाँ है, कहाँ हेरी तोका? हे भगवान, हे भगवान, हम कहित बाटे, अगर हमार नइकी हम्मै नाई मिलिस, त याद रख्यो भगवान, याद रख्यो, हम सुसाइड कइ लेबै। अजरिया जाए, भगवान काहे सुनिहैं हमार दुखड़ा? भगवान वही मटकी कोर बाटिन, है नाही तौ। अरे हमारे नइकी रे नइकी, ना तोर अता बाटे, ना तोर पता बाटे, ते कहाँ गए है? ना फोन कॉल लगावत बाटे कि फोनवे लगा के बताई दी अपने बनवारी जी के। बहिनी लोग, भैया लोग, सरासर, सरासर बेजहिया यही मटकी को बाटे। यही के वजह से, यही के वजह से हमार नइकी हम्मै छोड़ के भागि गए, भागि। हाँ, नाही तो, नाही तो अबले का हमार नइकी हमरे संघरी रहत। मोटकनौ एक दाई अपने नइकी क हेर ली, तब देखियो तोहार कौन हसर करब। अरे दादा, एतना खुशी, हमार नइकी फोन कइ दिहिस फोन। एक तेरे ही चेहरे पे प्यार आया, प्यार आया, हाँ, प्यार आया। तुझको देख के दिल को करार आया, प्यार आया, हाँ, प्यार आया। अरे हमार नइकी मेहररुआ लगाई दिहिस फोन, लगाई दिहिस, उठाई ली झट्ट से, ना अब फोनवा कटि जाई दादा। हेलो, हाँ नइकी, अरे हरामजादा, हम्मै छोड़ के, हम्मै छोड़ के तू कहाँ कूदत हिउ? कहाँ चली गए? अपने माई किहाँ? अच्छा, अच्छा, अपने माई किहाँ गए बाटे। हाँ, हाँ, नइकी, हाँ, यही लगते आइत बाटे, यही लगते। हे ललका काकी, ई त बहुत गलत हुए जात बाटे, ललका काकी, बहुत गलत। त का कही जावा जाए कल्लू बेटा, अब का कह सकित बाटे हमरे? पीछा करे के बाटे ललका काकी, पीछा। हाँ, बस हमरे मम्मी के ना बतायो, और तू हमरे मम्मी के लेके, बड़की अम्मा के लेके चली आयो, चली। लेकिन बाबू, ते कैसे पीछा करबे? अबहिन गोल मटोल का कीन का बाटे, न तोरे लगे मोबाइल बाटे, ना कुछ। अरे ललका काकी, तू का जानी, हमरे लगे मोबाइल बाटे, मोबाइल। तू टेंशन ना लिया, हम तोहरे मोबाइल पे ढाक से कॉल लगाइब आ तुहे बलाइब। तू जा बड़की अम्मा के आगाह करो, जाओ। हम बड़के पापा के पीछा करित बाटे। हाँ, हाँ, तोरे गाँव के नाम बाटे चंचल? हाँ, हाँ, चंचल गाँव पे। अच्छा, ठीक बाटे रे नइकी, हम आइत बाटे। चला, चला बड़के पापा, पीछे हमहू आइत बाटे, तोहार कुल चंचल हम छोड़ाई लेब। देखा बनवारी जी, तनी संझे में आयो, संझे में, केहू को पता नाई पड़े के चाही कि तू नइकी के नैहरे गए बाटे आओ। अरे हाँ, हाँ, नइकी, अपने अलावा हम अपने परछहिया के न बताइब, और केहू के त दूर की बात बाटे। हम आइत बाटे नइकी, आइत बाटे, तनी इंतजाम उंतजाम किहे रहे। ठीक बाटे नइकी, रखते हैं, रखे, अब्बे तोरे गाँव के बगलिया में पहुँचब त तोरे लगे फोन लगाइब। ठीक है बनवारी जी, जल्दी से आयो। देखे कई चेहरे जहाँ में मगर, हो, देखे कई चेहरे जहाँ में मगर, एक तेरे ही चेहरे पे प्यार आया, प्यार आया, हाँ, प्यार आया। हाँ, एक नइकी के चेहरे पे प्यार आया, प्यार आया, हाँ, प्यार आया। चला कुकुर के नाती, चला। प्यार मोहब्बत तोहार भूत हम ऐसन झारब, ऐसन झारब ना कि कब्बो प्यार मोहब्बत करे के सोचबो नाई। बहिनी लोग, भैया लोग, मनइवा कहथिन जैसे लड़का तनी भर बड़ा होथिन, जवान होथिन, तैसे प्यार का भूत चढ़ जात बाटे। आप सब हमरे बड़के पापा के देखत बाटे, देखत बाटे उमरिया, इनका प्यार के भूत हम छोड़ाई लेबे आज। ए कल्लू, संभाल के जाए, संभाल के, हम बड़की जीजी के पठाई देबे अब्बे। ठीक बाटे ललका काकी, ठीक बाटे। आइत बाटे ए नइकी, आइत बाटे। तोर आशिक, तोर दीवाना आवत बाटे ने हमार जानेमन। बहिनी लोग, भैया लोग, जाइत बाटे आज अपने नइका मेहरारू के लइ अइबे और कहि देब बाबूजी से, हमार बाँट बाँट के अलगे करब, अब इनका लोगन में हमार गुजारा नाई होई। अब मोटकी के, मोटकी के दई देब तलाक। बाबूजी साराऊ, बाबूजी हमेशा वही मोटकी के लइका, वही मोटकी के लइका है, है नाही तो हमार बाप होए हमार, लेकिन जब दुआर दौरे के होई तो मोटकी के ओर से दौरिहैं, तो बाबूजी का हम कुछ जुआड़ब, नाई जुआड़ब उआड़ब। जन ललकी बाटी ललकी, उहो नाई कि हमरे देखे जरत बाटी, दखिनहिया देखे जरत बाटी। आ कबो कबो माई तो अपन पतोह मान लिहैं, लेकिन कबो कबो मारिहैं झोंटा उखार उखार। ए बनवारी हमार, बच्चा हमार हीरा, कहाँ जात हो हमार नाक कटावे? यह देखा बहिनी लोग, भैया लोग, बाबूजी से हमें इतना डरी लागत है कि वनिका रूप में हूबहू जैसा मनई खड़ा बाटे कौनो। लेकिन आज हम रुकब नाई, चाहे बाबूजी आई जाए अगवा, तन्हा उड़ाए के हम भागी जाब। आओ, आओ सारे, आओ, उड़ाओ हमें, उड़ाओ। कुछ नाई मिला रहा, ये झाड़ुए रहा, ये झाड़ुए झाड़ू ना तुहैं सोच के है ना मार मार बेटा ना, तो हमहूँ मुनि राम नाई। मारा बाबा, मारा, और मारा। ई सार कब्बो ना सुधरी, कब्बो। हैं, जितना कह दिया कि ना, इन सुधरी, ये सुधरी, उतने ये ना सुधरत हिन, बिगड़त जात हइन। हे बाबूजी, बाबूजी हो, कहा त तहरे गोड़े गिर जाई बाबूजी, हम्मै जाई देव जाई, हमार नइकी हमार इंतजार करत बाटी बाबूजी। तुहूँ को मारब अच्छा खूब, तहरे नइकी को मारब सरऊ। इतना दिन हम घर नाई रहन त तहरे लोग अंधेरी बहुत जोत ढारियो, लेकिन अब हम आई गए ना आए, अब हम सोझ करब सबके मार मार। वाह, वाह बनवारी बेटा, हम्मै कहूँ के ना छोड़े, हमार नाक त कटाए ढारियो। बहुत बढ़िया से हमार नाक कटाए हो हमार बच्चा। जुग जुग जिया, तोहार हमेशा कल्याण हुए। रुपमतिया रे, ते परेशान ना हुअस, ते परेशान ना हुअस, तुहर बेटवा जन निकम्मा औलाद बाटे ना, यका हम मार मार सोझ करब। जब तक कि हमरे हाथे पिटी नाई ना, तब तक कि सोझ होए वाला नाई बाटे। अरे बाबा, ई सार पता नहीं कौने खेत के माटी के बना बाटे। हैं, इतना मारे हम तनिया, लेकिन सुधरा नाई। आज फिर फुदकत फुदकत चल दिहिस नइकी के लगे। कहा ललका जीजी, बड़की जीजी कहाँ बाटी? वो जो देखती बड़े जने का कि जाथिन नइकी से मिले, त बेचारा रोवती, बहुत रोवती। जा रे, जा रे दखिनहिया, बड़की जीजी क हाली बाली में बोलाई नहीं पाएन, पता नहीं कहाँ रही। बुढ़वा मिल गया, बुढ़िया मिल गई, ते मिल गए, तो तीनों जने के बोलाई लायन। कहन देखा बड़े जने जात बाटी नइकी के आने। लेकिन हाँ बहिनी लोग, भैया लोग, बाबू लोग, हमरा बड़की जीजी के पता चली जाई, थाह लग जाई कैसा ना कैसा हो कि बड़े जने जात रहिन फिर से नइकनी के आने, तो हमरा बड़की जीजी के जियरा प का बीती का। ये बहिनी लोग, भैया लोग, हमरा बड़की जीजी के दुख के बारिश तो खत्मे ना हुअत बाटे। आप सब चैनल के सब्सक्राइब कर दियो, वीडियो के लाइक कर दियो, आ वीडियो के नीचे एक ठो प्यारा प्यारा कमेंट जरूर से जरूर करियो। बिहान आवे वाले वीडियो में आप सबके नाम बोली जाई। हे अम्मा, कह तो तोरे गोड़े गिर जाई गोड़े, लेकिन बाबूजी से कहि दे हमार रहिया ना रोके अम्मा, हमार रहिया ना रोके, हम्मै चला जाए दिया, नइकी के लई आवे दिया दादा। ये हमार बच्चा अगमूतन, तुहैं यस मारे, यस मारे ना कि तोहरे देह भरे में खाली झलकवे झलका नजर आवे। हाँ, तोहर देह फूली जाए, जतने सुपटहा बाटे उतने मोटा होई जाओ। जाए अम्मा, तहूँ यक्का बतिया ओटे रहत है कि नइकी नाई आई, घर में नाई आई। याद कर अम्मा, याद कर, तहीं कहे रहे कि नइकी से नीक पतोह हमार यक्का नाई बाटिन, याद कर। का रे बुढ़िया, ऐसा कहे रहे? ना, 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 नाही बनवारी का बाबू, ऐसा नाही हम कहे रहे हैं। ई दहिजरा का पूत जौन बाटे ना, फसावत बाटे, हम्मै फसावत बाटे। है नाही तो, मारो, मारो कोई चर्बी वगैरह एकर दहिजरा का पूत है का? मार के तोहर मुंह फोड़ देबै हम। रोक सारे, रोक, पहला बैठा बंद कर, बैठा रोक। बाबूजी ऐसा नहीं रोकी हैं, पकड़े के परी, पकड़ा ललका जीजी, पकड़ा पीछा से। हाँ बाबूजी, हमरा पकड़ लिया बाटन, पकड़। अब तू मारो, मारो जितना मार पाओ। अरे बाबूजी, ना मारो, ना मारो बाबूजी, हमरे पीछे घर घर हथवा धोए के पड़ गया बाटिन, हम्मै मारी के दम लेबो तोहरे लोग। हे अम्मा, जब हम्मै तनिका मोहात नाई बाटे तन्हरे, तो का करे हम्मै पैदा किहे रहे हो? जब पैदा भय रहन तबे गटैया दबाई के मार देते हो, हम्मै मार देते हो दादा। सरऊ, जो हम्मै मालूम होतइ ना, जो जनते न हम कि तू बड़ा होइके निकम्मा नालायक निकरबउ, तो तुहैं हम वही लगते मार देते न मार। हाँ, लेकिन सरऊ, जब तू मरी जाते वही लगते, तो मटकी पतोहिया घतन हम्मै पतोह कहाँ मिलती, कहाँ मिलती? अच्छा भाई, तू जी गयो, लेकिन अब तुहैं मार दियब हम मार, अगर नइकी का पीछा नाई छोड़े तो। नाही बाबूजी, नाही। हाँ, हमार बेटवा, हाँ।